वो चूल्हा से बाहर एको दिन निकरी ही? ई बतावा काका। हाँ, बोला। चूल्हा में कहाँ मेहरारू बैठी रहत, जौन कहा ता चूल्हा से बाहर निकरती ना? ससुर, चल बाहर बताई तो बात, चल। अरे, अपने मन को हो गया तू। एक जगह हम बेचे, एक जगह तू बेच ले, है ना? हाँ यार, इहो सही दिमाग लगावत है। का बोलत है? का बोलत है? ये यार भैया, भूसा हमार। कै कुंटल है? अरे यार भैया, लेक तो का है, कुछ तुहूँ अंदाजा बतावा, फिर हम आपे बताई। ई भैया लगभग 3 कुंटल है। जो मारा यार, दुकान भाई भूसा या भैया। अरे तो हम जानती भूसा है, तब ले आए ही। अरे हमार कहे के मतलब यार, भूसा या थ्रेसर से मरवाए यही, वो कौने गड़ासा वाले से, ऐसे तहिया के बैठा भाई, 12 कुंटल भूसा है। 12 कुंटल? खेतन में सड़ गए। काहे का? बिचाए उचाए ना, 3 कुंटल है, बतावा पैसे दी। अरे नहीं यार, बात कर दो यार। तू गेहूं कितना पाया है? गेहूं 3 कुंटल निकला रहा ना, वो मुंह बनाई बढ़िया, खा बढ़िया रही। 3 कुंटल गेहूं पाया, कहाँ से भैया 12 कुंटल भूसा निकल जाए? अरे यार, चार गुना भूसा ना निकलत। ना भाई, माता पटबे न करे फिर। अरे ना यार, देवर के 10 कुंटल मान के ले लो यार। अरे भूसा पहले क्वालिटी देखो यार, एकदम जान ले चरमराई गया है। कम सही है यार, माटी उटी आया है बहुत। माटी नहीं, काबे सब यार। चाहे गेहूं गिरी रही का? हाँ, गिरत रहन है, लेकिन कतौ कतौ गिरा रहन बस। माटी अब देखता कितना गांठ ही सब पूरा आया है यार, सब बेकार आएगा। अरे यार, बेकार ना है, ना जानता, जौन उ गांठ देखत है ना, हाँ। अगर ओका अपने भैंसी खवा देबा, हजम ना कर पाए, जान ला, एक दिन खाओ बस, 4 दिन तोहार भैंस चारा ना उठाए। अरे मतलब, थोड़ सा है हमार, काहे मतलब भुसवा हमार। अरे इतना मजबूत दिन दे बतावत है तू। चला ठीक है, मान ले, ले लेते, लेकिन रुपयुआ बतावा। 1200 रुपये कुंटल। 1200 रुपये कुंटल? हाँ, 1200 रुपये कुंटल के हिसाब से बाद हम 120, 12,000 होत। राय दे भाई, हम ले ना पाऊ। तू काहे भाई? यार, 1200 में तो भूसा रहत है। अरे यार, अबहीं यही चलता है, 1000 चलता है, 200 ज्यादा है, भरे बताइए यार, तू कमत करौबे कुछ। यार, पहले 200 ज्यादा बताओ यार तू। असल में यार देखा भाई, अगर बगैर मोल भाव करे सौदा बेच देना, मजा ना रह जात। चला ठीक है, 1200 बताता, 200 ज्यादा है, मान चला 1000। हाँ। 1000 में 200 कम करा, हम देता ही 800 रुपया, 800 रुपया कुंटल। अरे यार, काहे 200 काटत है यार? अब भाई तू ज्यादा बताता, हम 200 कम न करब। चला ठीक है, लेकिन मान के चला भाई, भूसा ना खेते से हमरे आज के आज हटे के चाही। हर ये चलते हेरब ट्रैक्टर उक्टर ना। हाँ। कितना बा, 8000 ना? हाँ, 8000 बस दहिने हाथे चाही। चला चलते फिर, अबहीं आउब। अरे अबहीं ना, हम कहते अबहीं हटाए लो यार। इतना डंडा काहे करता यार? तोरे घर के मालिक के है? हाँ, मालिक हम ही नहीं यार भैया, डरा ना, कोनो चीज के डर ना आया है। घरे दुआरे के मालिक हम ही, गोरू बछरू के मालिक हम ही, बस खेते के मालिक ना है ना बस। खेते के मालिक ना है? अरे मतलब यार, खेती करावे के मालिक ना आए ही। पैदा हो जाए, बेचे बिकने में हम ही मालिक है। ठीक है, वहीं लेके जाबे यार की। चलो ठीक है। ए मोहतरमा, अरे सुनत यहा? ओलिया रही है, सुनाए है यही ना। हमरा मेहरिया के गजबे बा नखरा, ओही नखरा में हम बिलाई गइले। खेतवा के भूसवा बिकाई गइले। अरे सुनात हो, चली आवा, नहीं तू जानू तोहार काम जाने। वो मोबाइल में महतारी से बतला, घुसरी रहबू हरदम। सुनत यह कि नहीं? का बाटे तोरे मुड़वा फड़ी यही? हाँ? अरे कम है कि प्रगट होई गऊ? उ तो हम पड़ोसी हियाँ गए रहे। का भा पड़ोसी के कोनो बात होई का? तो हम खबरी लाल लागत है का? हाँ, उ तो है ये है। हमार बात हियाँ के रहत ना चट से नैहरे पहुँचावत। बताओ तो यहाँ दुनिया भर के कानून। उ तो तहा बात रहत तब पहुँचावत, मगर एक बात बा। का? कस डिक्शनरी उक्शनरी लेके घूमत बाटा। अरे माई नहीं के रह गऊ अनपढ़ गंवारई का, बिसलरी बोला थी। अरे उहे होई गे जौन होई गे। केतना बिना चिल्लात रहे, बतावा। हम तो कहती तैयार होवा, चला। अम्मी खिया? अम्मी खिया ना बताओ, सब बाबूगंज चला। का करे दोपहरिया में जाब बाबूगंज हम? अरे रोज रोज चिल्लात रहत हू कि हमका शॉपिंग कराए दे, शॉपिंग कराए दे। आज तू चला, जितना शॉपिंग करबू उतना शॉपिंग कराउब। और तो और, तू बाबूगंज में जौने सामाने पे जान ला अंगुली रख दी, उ सामान तोहार। सही में? हाँ। एका थोड़ी बताओ, ते बाबूगंज के बात हम करते ही। नहीं, जौने दिन ई मोबाइल हमका मिल जाए ना, तार राज सारा पता लाग जाए हमका। कौन राज, मोबाइल वोबाइल में कुछ ना रखा है। और जौने दिन पता लाग गया ना, उस दिन तोरे मूड़ में एक बार न रह जाए, इहो जान ले। ऐसो गर्मी आ गया, मुंडा होइया रहे, मुंडा होइ जाबो का? तू ना जा, टिपिटरिन बिन ना बोला कर, ठीक बा? हम जाते तैयार हो, या ता मूड बना बा, लिया चलत बाटे, ना लियाऊ ना जाबे कबो। जा, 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 जल्दी तैयार हो, हम गोड़ धोए के आवत है। ठीक बा। ये कैसे भर ले फटाफट तो? भरक तो भरब मालिक, पहले हमार हिसाब करा। हिसाब तो होई जे, कदो भाग के ना चला जाती हम। ता कौनो पता भागिन जाता। पहले भर जबान लड़ावा से। ये अब भूसा हमका लगत 12-13 कुंटल है लगभग ये। हाँ, 12-13 कुंटल बता बता चार जगह भर लग गया। अरे जे लहा पाओ लहाए का हुआ? लूटा था तू सबका। ए लहा ले बे। का हो? ई बताओ, के कही भूसा भरे तोहका? के कही का भूसा हमार अटे भरत ही, भरा हो। अरे हमार यार, तोहार बतावत है तू। केस तोहार है यार, भूसा हम खरीद लेने, हमार होइ गया, तोहार होइ गया है। अब फालतू बक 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 ना करे, भूसा हमार हमसे पूछा को कर। यार हम तोसे का करे पूछब? अरे का भूत पड़े तो पूछबे तू? अच्छा। हट जा कुरवा का भूसा। कैसे कुरवा यार, पैसा दी नहीं तो? हमका कहाँ देगा पैसा? यार, एक जने बेचे है भुसवा हमारे से। के हो ले? बताओ, बताई तो। अरे यार, करिया करिया लंबा के रहेन है, मोछ ओछ रखे रहेन है। अरे यार, करिया करिया लंबा लंबा मोट दाढ़ी वाले बहुत जने यहाँ, ऐसा कैसे भर लेबे तू? अब कैसे ना भर ले, बताओ था, पैसा दी नहीं। पैसा दे, हाँ? हमार पैसा दे दे 8000, हम भूसा ना भरब। हम कहाँ ले पैसा तू? वो गाड़ी का करे भरता भूसा तू? अरे यार, काका चश्मा लगाए रहेन ओए। चश्मा लगा रहा है? हाँ। अच्छा, रुक जा, अभी का पलटी मारा, पहले जाके पूछ के आओ, तबे भूसा भरे। का पलटी मारा, भरत रहा, आवा, जा पूछ के आवा। मतलब मानबे ना तू? जा पूछ के आवा, पैसा दी नहीं समझे, तब वह जिन भरत रहा भूसा हो। चला भरा, देखा बताई समझ। आए हैं ये रो बात, हाँ, भर ले जल्दी जल्दी। अरे दादा रे दादा, बहुत घाम है यार, जल्दी जाई। ए लौंडे, पहले बता, भूसा कैसे पूछी बेचे थे? कावन भूसा? कावन भूसा, भूसा जिन चल रहा है। एको आखर हमसे पूछे है, भूसा बेच डाला? ना, हम ना बेचे है। तब का बेचिस है? अब पता ना का बेचिस, हमका का पता? ठेकेदार खुदे कहत रहे कि जो ना चश्मा लगा रहा है, काली काली दाढ़ी है। हाँ, अब बतावा। का हम नहीं बेचे। हम कहते कैसे पूछा? पूछे वाले हम का बात, यहाँ खेत में तैयार रहन है, मार ओढ़ के तैयार रहन, बेच ली। है समझ से खेत में तैयार रहन, मार दाग बेच ले कि अटक के मारे हम बेच ले तू भूसा। कवन जरूरत रही अटक के मारे क्या? हम कहते गोरू जानवर अपने पास आ का खोइए होए? हाँ? ससुर के नाते में आया करता है, खींच दे बे तड़ाका भाई तोरे हम। देखा जानता काका, हाँ। हम खींचे खिंचा वाली बात नहीं है। अब तनी पैसा काम लाग बेच लीन है। अबे ससुर के नाते हमसे एको आखर पूछा ये कहती तो का हम? चला पूछ लेते ही, मान ला पूछ लेते ही। काका भूसवा बेच ली। अरे राम हो, हो तो तोका भाई दस दी कहीं कोठा के ढक्कन में सारे नहीं हम तोका। अरे ढकना उकना मार देबे, जेवई जाबे जान ले। इहो गतिया पे हम आए? हाँ, हमका हाथ लगा दे, जान ले जेल पठाई दे। ससुर के नाती यह करे खाली तोका पैदा करे हम। अरे, अरे नहीं काका, काहे रिसियात है यार? अब हमारा मूड खराब है, होता साले नहीं तो तोका कहीं तो अपने मन का काम करता है तू। तो हिंद कहा था अपने मन का काम करा। तो ससुर के नाती या तो अपने मन काम करे हो तू। अपने मने कत करे, भूसत बेचे का और दिक्कत करे? अटक के चारों से हम मरते ही तो बेच लूं। चलिए यह बताओ है, अगर बात जानवर मरे बेचारे ना बिना। नहीं। हाँ। मरिहैं ना। तो का होई? हमें जौन 2 बिगहवा वाला बचा है। एकर मतलब हमार कमरवा जाबू हो, बेच लेबू तू? ना, बेचब ना है, उतने काम ही रहन पैसा के, बस ज्यादा काम ना ही रहन। और संझे जौन बेचे हो, पैसा आधा दे दे हमका। वो 8000 बेचे रहे, आधा काहे दे भाई? आधा हमरे मेहरारू के है। मेहरारू के? हाँ, शॉपिंग वो चूल्हा से बाहर एको दिन निकली ही? ई बतावा काका। हाँ, बोला। चूल्हा में कहाँ मेहरारू बैठी रहा, जौन कहा था चूल्हा से बाहर निकलती ना। ससुर, चल बाहर बताई तो बात। चल। अरे, अपने मन को हो गया तू। अरे, काहे मार खाया? छोड़ दो, दिमाग ना खराब करो, बता देते तो हम। तो ससुर ना दिया, अपने मन कर बताए। काहे मारत है यार? का बा काका? अब हम काट जात तो का हम। का बा काका? अरे ससुर नाती, भूसा बेच डाले। कहो। हाँ हो। कितने बेचे? 8000। अरे यार, आधा हमको देवा कि बता, बता। अरे यार, आधा का करे लेबा यार? 8000 बेचा, 4000 में दे चाहिए हमको का? एक जगह हम बेचे, एक जगह तू बेच ले, है ना? हाँ यार, इहो सही दिमाग लगावत हा। का बोलत है? का बोलत है? अरे ले ले, बेच डाला घर दुआर ससुर नाती तू। नहीं, घर दुआर बेच डाल तो रहब कहाँ? कौन साले अपने मन को हो जाता है तू? हम का करते, ये बेचे है यहाँ, हमका का करता, उ काहे बिगड़ता? एका कहा कि बाबू बिगड़ी है तो का? ऐस बोले चाहिए तो का? तो बिगड़त तो वहाँ, देखत तो वहाँ, का वहन बतावे क्या है? इनका डायरेक्ट साइड धरावत है तू, कि आधा मौक दिया। ऐसी बढ़िया घरा दुआरा, खेतिया बढ़िया सब बेच बा तू। वो कागज बनवा ली नहीं। कहो, हमको बतौबे न भैया यार। कागज तू अपने मन भया तू। मारा जो भी आल है दोनों जने। जानी ना काका। हाँ। जाने यही। अरे उहै मतलब। कैसे उहै मतलब है यार? ताव चढ़े बन्ना जानी का निकल गया था, फालतू बोले जिन। अरे ताव तो तोहरे चढ़ा बाटे, हमका दुइनो मिली कौनो लंगड़ा उठा लइ गएन तो का करबे? जनी जनी बनावत हा। दुइनो जने बर्बाद होइ गया हा तू एकदम। बाबू। हाँ। अनला सकरा। का करी सकरा का हम? भैंस तुराई चली गया तालाब में, बोलाओ तो ये आवत ना आया, यहाँ पर जाए असुर नाती बाहर ना सकर रहा तू। भैंस सकरा। चली गए, जा लेके आओ यहाँ पर, हम ना जाओ। जा भाई जा सकते हूँ। ससुर नाती कौनो काम लाज ना रह गया है दोनों जने।